राधे भैया, हर हर महादेव, जय माता। भैया, हम लाइव आज आइ गई आप सबके बीच में, और हमरे अवधी कलाकार जय श्री राम दोस्तों। बड़ा भैया राजेश दुबे की तरफ से सबके जय सिया राम। और जितने भी बड़े बुजुर्ग भाई बहन माता जी देखत हों, सबके हाथ जोड़ के सादर प्रणाम। तो भैया, हम सभे अवधी भाषा में वीडियो बनावत बनावत आज हमार सबके फेसबुक पे 20,000 के परिवार जुड़ गया है। जुड़ गया है, पूरा हो गया है। आप सबके आप लोग 20,000 जुड़ गया है परिवार हमारा। 20,000 फेसबुक परिवार होइ गया हमार सबके आज। ये खुशी में आज हम सभे एक छोटा सा वीडियो बनाए रहे, जौन कि कल हम सब सुबह अपलोड करब। और जौने भैया के यहाँ, गुप्ता जी के यहाँ हमार सब वीडियो वायरल भा रहा, उनके यहाँ हम सब एक वीडियो बनाए हैं और उनहू के मिठाई ले जा खियाए हैं। ई भाई, जब हमार सबके पैसा मिले तो आपके निमंत्रण रहे, पूजा रहे घरे, तो आपके अगले महीना बुलाउब हम सभे। तो भैया, भगवान से मनावा कि जल्दी जल्दी भैया खूब पेमेंट आवे, 2 लाख, 2 लाख, और खूब हमहू दुबे जी मजा करी। बहुत तो भाई देखा, मोतियाबिंद का ऑपरेशन करा के बैठा है, लेकिन तब आप लोग के सामने आवत है। तो भैया देखा, दुबे महाराज आँखी का ऑपरेशन कराए हैं मोतियाबिंद के, और एक ना दुनू आँखी का ऑपरेशन कराए लिए हैं। और ओकरे बाद भी वीडियो में हम सभे लगातार वीडियो रुकई ना पावत बा। आप सबके मनोरंजन के लिए बढ़िया से बढ़िया वीडियो, हमार सबके बढ़िया से बढ़िया कंटेंट they चाहित है। हाँ, दे चाहित भैया। और अब भाई हम सभे देखा एक ठे वीडियो बनाए रहे हैं परसों के दिन, कौन रहा हो, फूफा जी वाला, जौन गैस के, मतलब फूफा जी चाय नाश्ता नहीं पाए, गैस की किल्लत। तो भैया गैस के ऊपर वीडियो बनाए, कुछ जने पे अच्छा कमेंट किहेन, कुछ जने गलत किहेन कि भैया तुम लोग क्यों देश का नाम बर्बाद कर रहे हो, गैस का कोई समस्या नहीं है, सरकार को बदनाम किए। भैया देखो, हम सरकार उरकार को नहीं बदनाम कर रहे हैं, हम खुद, हमारे दुबे जी तो गैस बुक किए हैं, 5-6 दिन हो गया, नहीं आया है। पूछो जाके झगड़ा करके कैसे कैसे छठवें दिन गैस हम लोग एजेंसी से ढो के लाए। देखो उपाध्याय जी भैया, ये है पब्लिक, किसी को फायदा है, किसी के नुकसान है। सही बात। तो जिसको जैसा है उस हिसाब से सब अपना अपना बोलते रहते हैं। बिल्कुल, बिल्कुल। अभी जैसे बीजेपी का सरकार है, जिसको बीजेपी से फायदा है वो बीजेपी का गा रहा है, जिसको नहीं फायदा है वो कांग्रेस का गा रहा है। तो जनता है। बिल्कुल सही। भैया, हमका सभे के पॉलिटिक्स और राजनीति से कौनो लेना देना नाई बाटइ। कोई मतलब। भैया, गैस जौन है, लगभग समस्या हर जगह बा। नाही तो विश्वास न होय तो हम तो आप सब सबूत दिखाई सकित है। गैस बुक के 5 दिन, 6 दिन होइ गया है, ओकरे बाद पहिले 1 घंटा में आवत रहा हमार सब गैस, आज बुक करी तो आज के आज आवत रहा। हाँ भैया, तुरंत। कौनो अभी तक समस्या, हम सब सरकार के ऊपर आरोप ना लगावत ही, और हमका सब इहो पता बा, एमे सरकार के कौनो गलती नाहीं है। एमे गलती भैया केकर बा जानत है? पब्लिक के। हमार आप सबके गलती बाटे। हाँ भैया। ई सरकार के गलती नाहीं न भैया। नहीं, नहीं। ई बतावा कि मान ल, एक एग्जाम्पल, एक उदाहरण के तौर पे, अगर 100 बाटला एक दिन में पहुँचावे के बा और 100 बाटला पहुँचावे के बा और ओकरे जगह पे अब है 1000 आदमी, 1000 आदमी बुक कइ देहन, बराबर? बराबर। और 1000 गैस, जहाँ 100 बाटला पहुँचावे के बा, 1000 गैस कैसे एक दिन पूरा मनई कइ दे, बतावा? बराबर। भैया, तोहका अगर एक दिन का 8 घंटा तोहार क्षमता बा, 8 घंटा काम करे के, और आपके बोला जाए 20 घंटा काम करे, तो आपका हालत न खराब हो जाए, कैसे कर पेबो? तो भैया, ओमे सरकार के कौनो गलती ना है, हम सब मानते हैं भैया, ओमे गलती हमरे ही आपके बा। ओमे भा का कुछ अफवाह, कुछ डर के नाते हमहू सभे जेकर गैसिया नाई खतम भा रहा ना, ओनहू बुक कइ देहन। ऐसी भा का कि बुकिंग इतना आइ गया कि गैस एजेंसी वाले भैया जितना बुकिंग पहिले दे पावत रहे, उतना आए तबही दे पाइए ना। अब दिन भरे में अगर उनकर से कैपेसिटी 100 जने गैस पहुँचावे, बस 100 जने दे पाइए। अब तू 500, 1000 इकट्ठे बुकिंग आइ जाए तो कैसे पहुँचाइए एक दिन में? तो यही नाते ओकर टाइम वो सब बढ़ाए देहन, उनकर सबका का गलती देत है? सरकार के ओमे कौन गलती भैया? अरे भैया, सरकार के केहू गलती नाहीं देता। सरकार के मतलब ई बा कि जौन भाई पहुँचावत आ, तो पहुँचौते हाँ भैया, देखा सुविधा भाई, तो हम सभे वीडियो डाल दिए। और ओकमे अगर भैया केहू के भावना आहत भई होय, केहू के बुरा लाग होय, तो भाई, उसको पर्सनल फायदा होएगा ना। भैया, ओमे पर्सनल हमार से कुछ बा नाहीं। नहीं। हम सब न कौनो पॉलिटिक्स वाले हई, न कौनो विपक्ष पार्टी वाले। विपक्ष वाले हई, न कौनो नेता पोता, हम सब जुड़ा हई। हमार से कहना में इतना बा भैया, जे अच्छा काम करे, हिंदुत्व के मुद्दा, हम सब अयोध्यावासी और भगवान श्री राम के सपोर्ट करे वाला जरूर है। हम सब भैया ब्राह्मण कुल में जन्म ले है और ब्राह्मण एक ऐसन जाति हैं भैया जौन कि हर जाति के सपोर्ट करे वाले हैं। बराबर। भैया कृष्ण भगवान सब कहत है कि यदुवंशी रहेन, लेकिन आज आवा हमरे घरे में सबके दिखाई दी, घरे घरे में लड्डू गोपाल आपके मिली हैं। बराबर। हम सब सबके पूजे वाला है। हम सबे सोचा कि रामायण के लिखे बा, वो तो वाल्मीकि लिखे हैं। और वो कौने जाति से आवत रहेन, कौने समाज से आवत रहेन? वाल्मीकि समाज सब सुने होइहैं, लेकिन भैया वाल्मीकि समाज से आए के बावजूद भी ब्राह्मण सबसे पहले रामायण पढ़त हैं और सबसे ज्यादा रामायण रामचरित मानस पाठ अगर होत है तो बभने ठकुरे के यहाँ होत है। और ये नाते भैया ऐसन कौनो बात नहीं, आजकल बड़ा ट्रेंड चलत बा, बभने के सब गाली देत बा, ब्राह्मण मुर्दाबाद, ब्राह्मणवाद खत्म करो। दिल्ली में जौन मैटर भा है, 2 दिना तक केउ सांस ना ले रहन। ये ब्राह्मण ठाकुर आगे आन ना, जो ओकर घर का कुल बुलडोजर गिरा। भैया, अगर कतौ भी कौनो मैटर होत है, ब्राह्मण ठाकुर अगर आगे खड़ा है, ब्राह्मण ठाकुर कहना बे सब जाति के सोचत है, ये हिंदू बा, वो हिंदू लेके चले आपन। बराबर। हम सब जाति में ना बटी। लेकिन भैया, एमन का बा ना कि हर जतिये में दू चार देखा, हम यहाँ कहते कुल बाभन ठीक हो, कुछ बाभनों में होत है दू चार बदमाश, सब जगह होत है, हर जतिये में दू चार तोहें ऐसन मिल जइहैं कि जे कि अड़बंग होबे करत है, न तो ओका कौनो कानून, कौनो नियम ना मानते। एका हमहू सब एक्सेप्ट करते हैं भैया। लेकिन कहे के मतलब ई बा कि मेन उद्देश्य ई बा कि हिंदू रहा, जाति में न बटा। हम अगर देखा जाए तो ब्राह्मण बाद में है, हम सब पहले हिंदू है। हाँ। जाना भैया, तो जब हम सब एका लाइक चलब तो हमार सब एकता हमेशा बनी रहे, अखंडता बनी रहे। तो भैया अखंड हिंदू राष्ट्र, सनातन धर्म आपन सबके लाइक जौन था सबसे पुराना सनातन धर्म माना जात है। हम सब जौन है, कहा ना है ने कि चंद्रशेखर आजाद के भी फोटो लगाई थी घरे में, उनहू के मानी था, वो एपीजे अब्दुल कलाम के भी मानी थे। काहे से हमरे देश के लिए जे, राष्ट्र के लिए जे सर्वोपरि बाटे, राष्ट्र के लिए जे अपन बलिदान देहे बाटे, वो हमरे सब के लिए, चाहे कौनो भी जाति के हो, हमरे सब के लिए पूजनीय हो। बराबर। ओकरे लिए भैया कौनो जातिवाद ना है, चाहे चंद्रशेखर आजाद तिवारी हों और चाहे मंगल पांडे हों और चाहे बिस्मिल्ला खान हों भैया। तो आप सबसे हाथ जोड़ के विनती बा भैया, सोशल मीडिया पे आवत है सामाजिक वीडियो और समाज से जुड़ा हुआ वीडियो, पारिवारिक वीडियो, ऐसन वीडियो भैया कोशिश करा डाला कि जौन समाज के लेके चले, समाज के एक करे, समाज के बांटे और समाज में जहर घोले वाला वीडियो भैया न केउ डाला। हमार से एक रात दिन प्रयास रहत है, हमरे अयोध्या से भैया, अलीगंज से हमरे पीके भैया, हमरे अरविंद काका, प्रमोद दुबे भैया, ये सब वीडियो बनावत हैं, आप सब जाके देखा। बलराम पांडे भैया हमरे गंगापुर वाले, जितना जने वीडियो बनावत हैं, हम सबे शुद्ध अवधी वाले, तो भैया इनका सबे के हम दिल से सैल्यूट करीत है, जौन कि हमरे अवधी भाषा के आगे बढ़ावत हैं, हमरे समाज के आगे बढ़ावत हैं, हमरे हिंदू धर्म के आगे बढ़ावत हैं और हमरे सबके संस्कृति के बचावे के काम करत हैं। और हमरे सब समाज में जौन बुराई बा, जौन पास पड़ोस में छोटी छोटी बात पे हम सब लड़ीत है, पड़ोसी पड़ोसी के का मैटर होत है, का प्रॉब्लम आवत है, गांव देश में कौन समस्या आवत है, पटीदारी में कौन समस्या सबके सामने आवत है, भैया वहीं से निपटे बिना हम सब वहीं से रिलेटेड वीडियो बनाइत है, जौने से कि समाज के एक अच्छा संदेश जाए, समाज के एक प्रेरणा मिले, समाज में सब लोग अच्छी सीख लेके अच्छा काम करें और एक दूसरे से मिलजुल के रहें। बराबर। तो भैया आप सब से हाथ जोड़ के बा, निहोरा यही बा कि भैया आप सब खूब हमरे सबके वीडियो के दबाई के शेयर करा, समाज में अच्छा संदेश दे के अगर होए तो वीडियो के जन जन तक पहुँचावत जाए आप सब, जौने से हम सब एक और प्रेरणा हमें सबके मिले और बढ़िया बढ़िया वीडियो आप सबके लिए हम सब बनाई। तो भैया जब तक सपोर्ट आप सबके मिले ना तब तक मजा न आए। न आए। तो भैया बहिनी, माता, बुजुर्ग लोग सबके हाथ जोड़ के प्रणाम बा और जय श्री राम। कल नवरात्रि के हमरे हिंदू धर्म के पहिला दिन स्टार्ट होत नए साल के, जौन कि अंग्रेजी में 1 जनवरी का आवत नया साल, लेकिन हमार सबके हिंदू धर्म के पहिला दिन काल आवत है, जौन चैत नवरात्र के पहिला दिन से माना जात है। तो भैया माता रानी सबके ऊपर कृपा बनाए रहें। कल बहुत जने नवरात्रि के व्रत रहिहैं, हमहू सब उपास रहब भैया। पहिल थापना हमरे यहाँ बोला जात है। और यहाँ भैया महाराष्ट्र में हम सब रहित नई मुंबई में, तो यहाँ एका गुड़ी पाड़वा के रूप में बहुत भव्य तरह से मनावा जात माना जाता है और छुट्टी भी दिया गया बाबा। और यहाँ भैया सरकारी अवकाश रहत है, हम तो कहित है सरकार से हाथ जोड़ के हमार सबके यह विनती बा कि पूरे देश में काल के दिन छुट्टी होए के चाही। लागू किया जाए। लागू किया जाए और छुट्टी होए के चाही भैया, पदे उहइ है। काहे से कि हमार से सबसे बड़ा दिन अगर देखा जाए तो वहीं से स्टार्ट होता है। बराबर। योहान बोके, I love India, love you bro। तो भैया, आप सब ऐसे प्यार दुलार बनाए रहें। हमार सबके फेसबुक जैसे चलाएं, जैसे सपोर्ट आप लोग किए फेसबुक पे, ऐसे भैया आप लोग यूट्यूब को भी सपोर्ट करिए हमारे, और बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा वीडियो हम लोग ऐसे ही आगे बनाते रहेंगे। और हमारे दुबे जी, देखिए, राजेश दुबे जी का आँख का ऑपरेशन हुआ है, मोतियाबिंद का बेचारे, लेकिन फिर भी डटे हैं, मेहनत से वीडियो बना रहे हैं हमारे साथ। कभी ये नहीं देखते हैं कि हमारी तबीयत क्या है, क्या है। वीडियो के लिए भाई बड़ी संघर्ष हुआ है, बड़ी मेहनत हुआ है दोस्तों। तो भैया आप सब जैसे कहा ना कि 1000 से शुरू किए रहे, 1000 से 20,000 पहुँचाए ना आप सब। ऐसे यूट्यूबो पे बढ़ाई देते हैं, दाएं दबाई के सब्सक्राइब कर देते हैं, मजा आ गया बहुत। करिया, करिया भैया। देखा भैया, हम अपने तरफ से कोशिश करत हई, आप लोग अपने तरफ से कोशिश करें कि हम छोटा मोटा जो भी वीडियो बनावत हैं मनोरंजन के लिए, आप लोग के लिए, ओके देखें, शेयर करें, लाइक करें दबाई के। काहे कि हमें जबकि डॉक्टर मना के भाई एक महीना जिन बोला, हाँ भैया। जिन नहा, जिन ज्यादा वो करे, लेकिन फिर भी हम सोचे थे एक महीना में तो आप लोग बिसर जावे हम दुबे के हैं, तो ऐसे हम थोड़ा बोलत डोलत हई, बनाए के भेजत हई कि आप लोग के जौन बा कि बराबर हमें याद रखत जा भैया। अरे। तो भैया भुला जिन जाया, वीडियो पर अगर आप सब नया होइहैं तो वीडियो सब्सक्राइब करें, आप सब जाए के सपोर्ट करें, शेयर करें, लाइक और करें। कमेंट करके बतावें कैसन लगा। तो भैया हम सभे लाइव सेशन लगभग जब तक हमार दिन ड्यूटी जात है तो हम कोशिश करीत है कि शाम के लाइव एकदम चलावा जाए। हाँ भैया। तो भैया लगभग 12-13 मिनट होइ बा, खाए पिए के टाइम होता है। हाँ भैया। तो आज भैया लाइव अब यहीं जगह समाप्त किया जाए। लाइव जब तक दुबे जी थोड़ा तकलीफ बा, थोड़ा कम ही रहे। भैया कि ड्राप डाले के पड़त अँखिया में। हाँ। एक एक घंटा पर। बाद में आप सबके हम गाना वाना सुनाउब, बढ़िया बढ़िया वीडियो और बढ़िया बढ़िया लाइव हम सब चलाउब। चलाओ। तो भैया आज के लिए बस इतना ही, मिली तो कल फिर अगले वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम। जय सिया राम, जय अवधी।